काटो ना है, लागत बा अब से गौना दुलहिन होइ गयो। हाँ भतारी काटो, जसस बुढ़ाबे वसस गौना दुलहिन होबै हम। अरे बड़की अम्मा, हम तो एतना मजाक करत रहेन। और बता बड़की अम्मा, तबियतवा ठीक रहत बाय? आजकल बड़ा मजाक करे लागिउ है। हाँ, ठीक बाटे तबियतवा हमार। जब से नंदुआई खिया से आई बा, तब से तोहरे पखना में पानी नाही लागत बा, आए बड़का? अरे नाही बड़की अम्मा, ऐसन बात नाही बाय। अरे वैसे ही हम मजाक करे लागे हैं ना। अरे हमरे नंदी के जड़वे लड़का भवा बाय, और हमरे बहिन के, अरे बिटिया के लड़का भई बाय, ते सैतिया बहुत नेवता जोरान रहा, तो वही गन हा। नंद खिया लौट के आयन, तब बिटिया ना खिया चली गन उनके बहिन के, अरे देखे सुने। अरे तब तहार बहिनी नेवता जोरान बाय, जाओ जाओ तो सोहर उलारा गावो बच्चा हमार। अहिया बड़की अम्मा, तोहरे पतोहना के कुछ ना सुनाई परा भवा वावा। का बात बाय बड़की अम्मा, 72 साल होई के बियाहे बाय, बाय उनके लड़का नाय भवा बहिया ठौरा। वो बहिनी अपने हाथ में बाटै हो, आय? अरे वह त हमहू अगुआरत रहन, छोटका नहीं बियाह करे के रहा, कई डर चल नहीं के तनी नतिया मुहा देखे पाई जाते, लेकिन तब का करी, जौन कर्मा किस्मतिया में बाय तवन भवा। ओ बड़की अम्मा, तोर पतोहिया बंजारो बहुत बाय उ, यही से नहीं एतना उ भुआकत बाय भतारी काटी। तब बहिनी कम बंजारा बाय उ, अरे मारो भतारी काटी जीव के कचाहिन बाय हमर अबू। का भई बा जीजी, का बतुआत है दोनों जनी? अरे कुछ ना बहिनी, नहीं बड़की अम्मा का दुखा झंखित बाय हम कि बेचारा मरी मुराई जइहैं, नाती नतनी मुँह न देखाई पइहैं। अरे जवन अभागिन रहेन ये कि जवन जवाब नाही। कहा बड़की अम्मा, कुछ भवा नाई छोटका के? अरे जवन दिहाइन तवन पइहैं, कुछ दूसरे दिया पाई जइहैं, जवन जिंदगी भर करे हैं वह भुगतत हैं निया बा। या त बड़की अम्मा देखित बा, तू हरदम बजते रहत ही, वहसे वहाँ तू से बाजत रहती। अब जब कहूँ बड़का ना बच्ची आ जाती, तब आओ जीव का कचाही रहत तोरे सबके। अरे तब जौन महतरिया गुना सिखाई पठाया है, वह तो यहाँ देखाई है। अरे वह महतरिया करनिया है, तब आज ये बंसिया का मुँह देखाई नाई पाया है ना। अरे बड़की अम्मा, ये ना आए कि दूसर के लड़को बियाहवा कर लेते, तनी कुछ नाती नतुआ खेलौती, किलकारी कुंजा तोहरे खिया, या ना आए तब इन्हें पठाओ जाए दूसरे खिया। या बहिनी, हम तो कहितन बा, जाओ पे नैहरे रहा, या कोनो जरूरी नाही बा रहै के रे। या नाही तो मुड़े खैला खबर जोते रहत है, खाब खर्चा यन तही नहीं दियो। ना मर्द मर्द से तोरा कमाए जाए, तो बहिनी कहाँ तक के हम खर्चा न्याय पाइबै? अबले तो तहार पूत जवान होइ जात खर्चा न्याय भरे के रे। लेकिन तब क्या क्या है बहिनी? अरे हमरे छाती पर मूंग दली हो। अरे वो हमें भूज के, अरे भैया देखो, देखो भैया जीत 72 साल, लेकिन यही भतार काटी जते मरी जाई भाई। हाँ, 70 देवखरा लीपत हईन, लेकिन तब केहू देवी देवता फुराते नाई हईन है। ये बड़की अम्मा, अरे कहूँ जुआ बेटा के कर रखा है, जब लगा है से रहर क्यों ना कराया हुआ है? या ना तो तू खड़ी दवाइयो बीरो में यहाँ नहीं बसती है। कहूँ उछली करे ना जा, बाजे लागत हिन तो ताब नाई लेती ने, पावे तो बूढ़ा केरा कटवा दबा दे, बूढ़ा चिया है जाए, लेकिन तो कहा बूढ़ा इतना करन ये खाइन नाई है, इतना भगवान उन्हें अकेलिया पुरावत है, हैं, कहूँ रेगा करे ना लेके जा पाई। तभी बरहा बंगला पास है, तो भाई कहूँ लगा सगा ना दिखाई पड़ती नी। अरे उनका महतारी, उनका महतारी हारी ना है, है देखाइन सुनाइन है, है बड़की अम्मा, खाली तुसे इतना बतावतीन भर नाही है। त बहिनी इतना चलते पूछे खाई वगैरह महतरिया की जने जवाब नहीं बताई काते, 72 मत कह के बैठे है। नाई मोर जिज्जी, हम सही कहत पर हमरे बंगलहिनिया के रे लड़का नाई होत रहा, लगहरिये कराया रहा के कखिया पे यहाँ टटका कराया रहा। हाँ, तब अब जाई के देखाया है, तब दुई दुई लड़किया भया वनी के। हमार बात ही मानो बड़की अम्मा, जाई के कहूँ देखाई सुनाई थी अब, हाँ। केहू ना जाब देखावे सुनावे। हे माई तो, जाई तो बाई, दुई कवारी खाई के जाई, धान गेहूं काटी के ले जाई, उन्हें बझाई सफाई कराई अब ही। हे माई तो, एक पैसा नाही बाई ठिकाना हमरे की एक पैसा हुआ है। लाखन 50,000 से कम लागी मम्मा। यहाँ नाई बाई कि एक्का पैसा देबो करे भतारी काटी नैहरवो से मांगी लावे। अबहीं हमर बिटिया के बियाह करे के बाई, होए चाहे ना होए। या बड़की जिज्जी, ई बुढ़िया खुदे नाई चाहती कि लड़का पड़का रहे, वकरिया निकार सिकार दिया ई। जानियो, ई बड़ी रंडी है, भतारी काटी, दिन भर भूजा रहत बाई वका बेचारी कइहाँ। तबे, एतना इनके मुँह पे कहि दिया है यार हमें, वकरे जियरा की अटकी रहत है, मारत है इन वहका, कहूँ ठाव को ठाव लाग गा होई। तब यहने तो केहू साथ दुश्मने गत नाई करता है बुढ़िया। जवन यहाँ वहका गत किहा है, महतारी धिया मिलके मारत गरियावत है दुनिया भर के रे। अही रे मोरी मैया बहिनी, हम तो भुलाइ गन हो, दुधवा रखिया ना वही पौधवा मैया, अभी लजिया भतारी काटी कुलिया बनाइ दिया, वही खोलि के चली आए ना कि सड़िया परि जाए, तो अब जावन डाइ दिया, बही रे बहिनी बिलाइ गन हम वो। अब बहिनी आइत बाई हो, पर बहार अब आइत बताइत है तुम्हें एक ठो बहुत जरूरी बात है, उनके बिटिया के रह वही दीनानाथ के बिटिया का है। ठीक बा दीदी, तनी जा हमको बड़ा काढ़ लिया। हाँ, हाँ, ठीक। अरे दादा हो, नीक सुख करत रहन, आइन बूढ़ा हम्मे मार के रे चली गइन है। या दुर्गा मैया, तुहिन मारा न्यारा करे महतारी हमारी, कवन कता कसूर बा दादा, ये मेर मारे है बुढ़िया हम्मे ददई। अरे मोरी मैया, एक ठउरिया लड़िका खातिर माता जी एतना हम मारी कूटी जात है। वाह रे छठ मैया। हाँ, हाँ, आवत हिन, आवत हिन, ता छठ मैया, अब्बा आवत हिन, तो सोझा पड़े दे हैं अब्बा। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, अरे लड़की भतार काटी के लड़का चोराई लाए है रे तोय। अरे मोरी मैया, कहूँ बुढ़िया चिल्लात है। हम केहू का लड़का ना चोराइ लेके आया है अम्मा, वही तब मारी है तो हम बोलने के ना है कि परन ना। अरे भतारी कट्टा, ये मेर झूठ बोलत है, ये अपना पेटवा के का लड़का वाला रहे है। अरे हमारी अम्मा, हम नाई जानित बाय, लागत बा छठ मैया सुन लिया है इन हमार पुकार। अरे ये मेर तक केहू नाई सुनत है जैसा तू कह दिया है यो। अरे मोरी मैया, केहू के भौजी चोराई लेके आए हैं, झूठ बोलत हैं। अरे कौनो कहा ना जा सकत बा जानी फुलगिया ना, कौन बाई, कौन पता छठ मैया दिया बा करी हो बेचारा कहिया दीन दुखिया है इनता बबाई। हाँ, हाँ, हम ललका का दिहन है। ई ललका का लड़का हुए, केहू का चोराई लेके ना आए हैं। अरे मोरी मैया, अरे बहिनी, ई मेर पूरा भाई। अरे जय हो छठ मैया महारानी, जय हो कल्याण करनिया भाई, कई दिन बाबा भूखी रहे ललकी के। अरे बहिनी, साक्षात लड़का दे दिया है दुर्गा मैया। वाह रे छठ मैया, तहार लीला परंपार भाई। वाह रे छठ मैया, तू हमार पुकार सुन लिया है वो। बहुत हम दुखी रहन छठ मैया, ई बुढ़िया हमें बहुत मारे रही। वाह रे छठ मैया महारानी, हम बता दिया रहे।